मतलब बार बार यही बता रहे हो, हम सुन नहीं रहे हैं क्या? हैं? अरे साहब, जड़ से थोड़ी काटी, डहर काटे ही ना। काट तो रहे हो, ये बताओ बाग किसकी है ये? साहब, हमार ना बा। अच्छा, तुम्हारी बाग भी नहीं है, उसके बाद तुम इसमें पेड़ काटने आए हो, कब्जा करने का विचार है क्या? साहब, कब्जा ना करते, पता का के किया, बतावत ही, होलई लगावे यार, का साहब, होलई ना लगा, क्यों मड़ई फूंक दी? अच्छा। कवना खुट खुट करे भाई। अरे लौंडे, ए लौंडी, ये बताओ, हियाँ का होता है? ये काटत रहे काका। अरे तोरे दादा क्या जौन काटत है काका? दादा के नाम तो है तो बाटे। अरे तो कैसी पूछ काटत है का? यार काका, होलई लगावे का, इहीं काटत रहे। अरे होलई लगावत हा तो अंदर से काट ले होते, हमारी बगिया उजारी तो का? अरे छोटकन तो काटत रही। चाहे छोटवार हो चाहे बड़ा हो, एक अगर पूछ ले होता तू। यार पूछ लेते काका, काट लेते, होलई लगावे क्या, समझे? होलई लगावे जाए तो का? अरे जबरदस्ती बिना पूछे करता हुआ कहता कि अब पूछ लेता ही। का घंटा पूछता है? मारत काहे है? अरे तो 52 बीघा बगिया है, अपने में जाके काट ले होते हैं। अपने में काट लेनी काका, असल में का है, आपके होलइया बहुत बड़वार लगावत ही हम ना। अरे तो होलई लगावत है बड़वार, अपने भसोटे रहा, हमरे भरोसे नाही। ऊख सूख हमहू सबे बोई है, और जो ना ये खर्चा काट ले जाए, जहाँ पर झुरवा के झोंकी है। अरे काका, होलइया लगावा तो देखा, हर गाँव लागत है तो बता दो, लगावा ना जाता, छोटकन तो काटत है, कौन होता है नुकसान है? अरे तो हम कहते ऊपरी कंडा मांग ले तो हमारे घरे, तू बगिया में का करे आया? अरे एका काटे दे ऊपरी कंडो तबो मांगब। अब हाँ, फिर एक कंटा मारब, यो जान ले जब आप सवाल करबे बहुत ज्यादा तो। बहुत ज्यादा बोला था काका। का ज्यादा बोलते ही रे? हाँ? अरे माँ का मतलब तुम बचपन में होलई लगावत रहा हो बे। बगैर पूछे हम क्यों बगिया माता घले नहीं इतना बड़ा हो गए। जौन भुल्लुर काका के मैं बोरी अमो तोड़े रहा चारे बरे। अरे तो तू ना तोड़त रहो जाए के पंडित के में। जौन कहता हालित ना है। चुप्पे से निकल गया बस। चल भाग चुप्पे हट। सुना पहले, काका है इज्जत करते समझे, हाथ जिन लगाए बता देता ही। हाँ, का खाबू गोली मार देबू? बस शांत रहा, बतावत ही। चुप्पे निकल गया बस। हाँ, जात ही समझे। हाँ, ना तो गोदा ना तोड़ को, पर हमका बता देता ही। यार, चुप्पे चुप्पे हियाँ साँटत यहाँ है। कह आजा बाबा लगाई का। ससुर के नाती। बहुत ज्यादा बोलता है ना, अबकी होलके का आपा चना बचाए रहा, पूरा साफ कर देब। गया? अच्छा, रुकत बताई तोहका। हेलो। हेलो। हाँ, कौन? हाँ साहब, नमस्ते। नमस्ते। साहब, हम सत्यम बोलत है। बताइए, काम बताइए। साहब, एक जने यहाँ का होत है, हमरे गाँव ना बगिया है, मतलब गाँव बगली। हाँ, हाँ। जंगल साफ करत हाँ, मतलब पेड़ काटत हाँ। अच्छा, चलो ठीक है, मैं आ रहा हूँ। हाँ, चौबेपुर गाँव अटे। ठीक है, ठीक है, मैं आ रहा हूँ। जल्दी आवे। रुकत पता चले तोहका। क्या हो रहा है? कुछ ना साहेब। कुछ नहीं हो रहा है? ये क्या किए बताओ अभी? साहेब, काटे है। काटे हो, क्यों काट रहे हो भाई? हैं? अरे साहेब, होलई लगावत रहे। अरे होलई लगा रहे हो तो क्या करोगे, पेड़ ही काट डालोगे? अरे तो का करी साहेब? पहले नाम बताओ अपना। अरे साहब, बता दी, होलई बरे काटत रहे, गाँव होलई लगावे के है। फालतू की बकवास नहीं, जितना पूछ रहे उतना। नाम बताओ। रमेश। रमेश, जंगल में पेड़ काट रहे थे, ठीक है? साहब, ई कौन पेड़ आटे? ई ऐसे काटत रहे, होलई लगावे के, बताओ तो बार बार। अच्छा, मतलब बार बार बता रहे हो, हम सुन नहीं रहे हैं क्या? हाँ? अरे साहब, जड़ से थोड़ी काटी, डार काटे है ना। काट तो रहे हो, ये बताओ बाग किसकी है ये? साहब, हमार ना बा। अच्छा, तुम्हारी बाग भी नहीं है, उसके बाद तुम इसमें पेड़ काटने आए हो, कब्जा करने का विचार है क्या? साहब, कब्जा ना करते, पता ही का क्या बतावत ही, होलई लगावे यार, का साहब, होलई ना लगावे, क्यों मड़ई फूंक दी? अच्छा, मड़ई फूंकोगे? तो होलई लगावती, होलई जलाओ ना। पहले ये बताओ, पदई काका से पूछे थे तुम? नहीं। हाँ, क्यों नहीं पूछे भाई? क्यों नहीं पूछे? किसी के बाग में हिलने से पहले जो है उससे पूछना था ना तुम्हें। बताओ साहब, तोका लिया के आया ना? नहीं। इनसे तो मैं पूछा। चलो ठीक है, तुम्हारे ऊपर जुर्माना पड़ेगा। पेड़ हरा था, 20,000 रुपए का जुर्माना है। 20,000? हाँ। साहब, 20,000 हम देखे नहीं ने। अरे देखे हो नहीं देखे हो, उससे हमसे मतलब नहीं है। ये बताओ, घर में तुम्हारे और कौन कौन है? बाबू हैं, अम्मा हैं। हाँ, तो तुम्हारे बाबूजी देखे होंगे, उनसे मांग के लाना, ठीक है? और उसके बाद चलो तुम थाने पहले। अरे साहब, रहा दे, अब ना काटब ना। कैसे मान लें तुम नहीं काटोगे यार? अरे, तो हम जाते कुल्हरा ले जाते। ये लकड़ी नहीं जाएगी यहाँ से। ठीक है साहब। बता दे रहे हैं। और आइंदा जंगल में हिलना मत, और हरा पेड़ काटने से पहले एक बार सोचना कि पेड़ लगाना चाहिए, काटना नहीं चाहिए, ठीक है? ठीक है साहब। चल निकल, निकल। साहब, अब कटेंगे फिर बताओगे, हाँ? चलो ठीक है, वैसे काटेगा नहीं उतना, उसको हम डरा धमका दिए हैं, बाकी जंगली पेड़ था, कोई दिक्कत नहीं थी इसमें। ठीक है सर, कौनो बात नहीं। ठीक। चलें सर। कहो ए काका। का बाटे? ई बतावा। हाँ। हम जब तोहरे बगिया में पेड़ काटत रहे, तो पुलिस काहे बोलाया? पुलिस उलिस हम ना बोलाए, आ चुप्पे निकल जा, बता देत ही। अगर पेड़े में एको घाव मारे, तो ई जाने कंटा पे कंटा मारत हो का हम? जौन पुलिस बोलाया, बहुत गलत करे, जान ले, दुश्मनी तू लेता है अब। हम कहा थे पगला नहीं, हम पुलिस ना बोलाए ही। मतलब झूठ बोलबे तू हमसे? अरे का कही, कसम खाई? कसम जिन खा, जान ले, तू बचा रहे। का रे, तो जबरदस्ती कैसे बोले? का जबरदस्ती है? हम कहा थी पुलिस हम ना बुलवाए है। हमसे जानता है, हमका सब पता बा जे बोलाए है। अच्छा, मतलब हम का रहे बतावे? हाँ। हम जानी आया फिर पेड़ काटे हम आए। बताओ, हम का रही मारी सी। मारी से? और का? छोड़ा, पहले कुल्हरा छोड़ दे। हाँ, तो निकल गया हियाँ सीधा। जात हो ये, बचा रहे तू। ए, हमारे एको रोवन टेढ़ कर पाउबे तू।